चलो मंदिर में बियाह करा दिया जाए। ए महाराज। हाँ, हाँ जजमान। हमार से एक बियाह कराइ देता दुनू जने के। बियाह कराइ देई? हाँ। वही बिदे तो हम बैठा बाटी है, अब जजमान। तुरंत कराइ दे। तुरंत कराओ, तुरंत। तुरंत। गुरुजी। हम समझ गए, हम समझ गए जजमान, समझ गए। हाँ, काहे कर दिया ना, हम समझ गए, ठीक बात है। कुंडली निकाल। दक्षिणा उक्षिणा धरा, तुरंत। दक्षिणा? हाँ। चलो, दक्षिणा धरत ही, पहले कराओ। बस, बस, बैठ जा, तनकी से बैठ जा। बैठ जा। मंत्रवा, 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 मंत्रवा पढ़ जा। ला, ला, ला। हाँ। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, फटाक से। बैठा, तुरंत झटापट बियाह होत हई। बैठ जा। बैठ जा। दक्षिण मुँहे। हाँ? अरे, दक्षिण हो चाहे पश्चिम। हाँ। हाँ, ऐसी जा देता, ऐसी कैसे? चला, ठीक बा। मंत्र हम पढ़त हई। पढ़ा महाराज, पढ़ा। मंगलम भगवान विष्णु, मंगलम मंगलाय गरुड़ध्वज, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय तनोहरि। ओम गजाननम भूतगणादिसेवितम कपितजम्बूफलचारुभक्षणम उमासुतसोकविनाशकारकम नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम स्वाहा। स्वाहा, कुल होई गे। हाँ। एक काम करा। हाँ। माला वाला बा? माली कहाँ गए? माली? हाँ, बोला। माला लियावा। यही बरे तोका है रखे, यही एक या माला दा। एक ठे लड़किया के दा, एक ठे लड़की के दा। हाँ। माला पहले। हाँ, तू का पहले? उनका दे। चला। खड़ा हो जा, जा। खड़ा हो जा, जा। गुरु, हे गुरु। वक्रतुंड महाकाय सर्वकोटि समप्रभ। ओम गजाननम भूतगणादिसेवितम कपित्थजम्बूफलचारुभक्षणम स्वाहा। स्वाहा। एक फेरा भांवर घूमिए आप सब दोनों। हाँ। लड़की लड़का भांवर घूमाई। गुरु, ये तो हमारा सेटिंग करवा देता है। पहले एक ठे होई देता ना, सेटिंग करवाई दे। और हो रही है। करवाई देबे तोहरा सेटिंग, जब हमरे लगे आवत है तो करवाई देबे। पहले कन्या वर को माला पहनाए, वर कन्या को माला पहनाए। या! या राजा जिया! अच्छा, चला, अच्छा। बियाह होइ गया। गुरु, बैठा। अब लियावा, दक्षिणा फक्षिणा दा, चली, अब दूसर जजमान देखी। अच्छा। ले आवा। हाँ। हाँ, हाँ। 1000 एक इनका, 2000 एक हम्मे। अच्छा। हाँ, लमहर लमहर नोट निकाला। ये बहुत चालाक बात है नउआ हमार। अच्छा महाराज। अरे नउआ कहे तो गारी गाय दे ले। हाँ। ए भाई, महाराज। तोहे कहाँ गई हो? ठीक बा। नहीं, ले भाई, चल। जवन पाई गए ले रहो, हम अपन ले रहब ना। हाँ। हाँ, चल ठीक बा। गुरु। ठीक बा। पोथी पत्तर धइ ले हम। अच्छा करा। चल, तोर सेटिंग कराई देब हम ना, ते काहे टेंशन ले? वाह गुरु वाह। चला झारे ला राजा। चला, अब दक्षिणा तो चकार मिले बे। हाँ, ये घर है तो। हाँ, हाँ। चलो। आवा, ये घर है। बैठ। हेलो my dear, एक गिलास वाटर ले आओ। वाटर? हाँ। का बताई नदिया गाड़ा का मांगे से, वाटर मांगे तो वाटर मतलब का होत है? वाटर, रुका, वाटर लेके आवत है ये। चली, हमार मालिक वाटर मांगत है, ले गई पाथर। ला हमार राजा। ये क्या है? अरे, पाथर तो मांगा है। अरे, मैंने वाटर मांगा, बेवकूफ हो क्या? अरे, हम, हैं? मालिक, हम पढ़े लिखे नहीं कुछ, अनपढ़ गंवार मिल गई क्या तुम्हें? अरे, का बताई मालिक, ये पत्थर है तो मांगा है। अरे, पानी लाओ जाके, वाटर मैंने मांगा तो पानी। अच्छा, पानी मांगा था। अच्छा, जाओ, मेरी निमकीन लाओ। नमकीन? हाँ। अब नमकीन हुआ, समझ में आवत का करी। नदिया गाड़े हम पाले पाई गई है, ये चल ले चलता ही है। ला हमार दुल्हा। ये क्या? नमकीन मांगा है ना? अरे, तुम एकदम बेवकूफ हो क्या? तुमको समझ में नहीं आता? मैं अरे, अरे। दिमाग खराब हो गया। अरे हमार मालिक, हम नमकीनिये तो मांगत, का और लिया देई तोका? अरे नमकीन मांगा था, उसमें तौलिया बोलते हैं, तौलिया उसको। अच्छा, वो तौलिया जो ओढ़ा था। हाँ। अच्छा, तब हम कही जो दूसर। अरे तुम तो पूरा दिमाग चाट जाओ। हम तो कही नमकीन मांगा है। अच्छा जाओ, ब्रिंजल लेके आओ। का? ब्रिंजल। फिर बोला एक दाँव मांगा। जाओ ब्रिंजल लेके आओ। ब्रिंजल। अच्छा, अच्छा, हो, बेलनवा कहत है। अच्छा, ठीक, लेके आवत है हमार मालिक, लेके आवत है। क्या हो गया? ला, ला हमार मालिक, हला। ये क्या है? अरे, बेलनवा तो मांगा है। अरे, मैंने ब्रिंजल मांगा था तुमसे। अरे, तो बेलना मांगत है, ब्रिंजल का होत है? अरे, ब्रिंजल माने भाटा होता है, उसको मैंने मांगा था, ये क्या लेके आई हो? भाटा मांगत रहा। अरे, हट जाओ यहाँ से, दिमाग खराब हो गया मेरा तुमसे, हट जाओ यहाँ से। नहीं। समझ में नहीं आता, बेवकूफ कहीं की। का कहो? ऐसा करो। हाँ, हमार मालिक। जाओ, दो कप टी, टू कप टी लाओ। Two cup T? हाँ। कस टू कप टी ना ती कोड़े? अरे, टू कप टी लाओ। कप टी तो राजा गोरखा, कप टी तो तोर घराना, कप टी ना ती गाड़ू। अरे, सनक गई है क्या?